अरे घरा के मनइवा कहाँ चल गइन रे? बस एतने परिवार हीन यह घरा में। ए अम्मा, परिवार हीन त का करी? अबहीं जे नाई सोए के जागा हीन तेकर कौन मेर हम नाश्ता दइ दी? हमार नियमवा याद बा तोका कि ना? 7 बजे के बाद जे जागी, तेका नाश्ता ना मिली। भूखे रहे के पड़ी, तेका भूखे रहे के पड़ी सारा दिन। ए अम्मा, हम कैसे भूल सकी थी? हमें सब कुछ याद है। ए काकी, हमहू खत्ती खाना परोस दे, हमें स्कूल जाके देर होत बाटे। नियम भुला गऊ का घर का? हमार बनावा नियम जे भुलाए जात है, तेका सारा दिन कर्रे रहे के पड़त है। 7 बज के गवा, गवा 7 बज के, अब खाना ना मिली, निकर लियो हियाँ से। ए दादी, परीक्षा वाला तो रतिया का देर तक पढ़त रहे, नहीं से सुबेरवा सुबेरवा अखिया नाई खुला। दादी, भूख लागत है, तो खाई ली जाई स्कूलवा। ए दादी। चली जा, चली जा हमरे आँख के सामने से, तोका खाना का एक दाना भी नाई मिली। सारा दिन पेटे मा चूहा लोटी ना, तो याद आ जाई कि 7 बजे से पहले में उठ के आ जाए के चाही। हे अम्मा, छोट बिटिया हुए, दइ दिया कर खाई लिए नाई, सारा दिन भूखी रही। छोट हुए, बड़ा हुए, बिटिया हुए, बेटवा हुए, बूढ़ हुए, जवान हुए, चाहे जे के हुए, मेहरारू हुए, मर्द हुए, सबके लिए नियम तो नियम, बराबर का नियम। का कही दादा, आड़े बोलते हुए तो हम अपन हिस्सा खाना दे देते, बिटिया खाई लिए। ए दीदिया, आ हमरे थरिया में बैठ के खाई ले। हम कहन का? हम कहन कि तोरे थरिया में बैठ के खाई लिए? ई हमार बनावा रूल है, सबका पता है, कुलिन घरे का पता है कि बिना हमरे ऑर्डर का यह घर का एको पत्ता भी नाहीं हिलत। त कैसे अपने मन का तोरे थरिया में खाई ली? अरे अम्मा, इतना चुप, एकदम में चुप। आज खाना नहीं मिली, भूख लाग। अब नईकी दुलहिन कहाँ रह गई है? नईकी दुलहिन, कहन ना कि रूल बताए दियो कि 7 बजे से बाद जे जागी, तेका खाना ना मिली। ए अम्मा, जितना घर के रूल बाटे ना, तहार बनावा सारा नियम हम समझाए देन सजिए के, कौनो कसर नहीं छोड़ेन अम्मा, कौनो कसर नहीं छोड़ेन। हथकड़िया ना हो, हथकड़िया ना, रामा टूट गई हथकड़िया ना। खुली गई लेना हो, खुली गई लेना, रामा खुली गई गोड़े जंजीरिया ना, रामा टूट गई हथकड़िया ना। रामा खुली गई हथकड़िया ना। हाँ? पलंगिया ना, पलंगिया ना, इत बटे मोरे ससुरारी के पलंगिया ना। अरे बाप रे बाप, तो बाबूजी का अम्मा कैद किए रही करीबन 20 साल से। दादा, कैसे निकरि आए? हाथे मा जंजीर, गोड़े मा जंजीर लगा के बूढ़ा बांधे रही, दरवाजा में ताला लगाए रही, कैसे खोल के बूढ़ा निकरि आए? आहा, आहा, कितना आनंद आवत है, बड़ा मजा आवत है। बाप रे बाप, 20 साल के बाद आज हमरे मुड़े में घाम लागिगा। आहा, कितना बढ़िया ठंडी ठंडी हवा चलती बा। ओहो, फुलवा के महकिया खुशबुआ बड़ा गजब आवत बाटे। ओहो, हम त जैसे सब कुछ भूल गए रहन, वही काल कोठरी देखी परत रहा हमें, लेकिन पहिले कितना आनंद है, कितना आनंद है। पहिले ई बताओ कि तुहका के निकारा, के निकारा काल कोठरिया मा से? आह, बड़ा अच्छा सवाल है। हमार नईकी पतोहिया हमें निकारिस काल कोठरिया मा से। आह, भगवान ओकर उमर लंबी करे। बेचारी दिन दूना रात चौगुना तरक्की करे। आह, बड़ा आनंद आवत बाटे। हमका त सारा दुनिया संसार बस उहे काल कोठरी लागत रहा। हम त भूल गए रहन, भूल गए रहन कि बाहर दुनिया इतनी सुंदर ही। पागल सनकिहा इंसान, तुका के कहा, के कहा तुका हमरे खटिया पे आके हमरे बगल मा बैठे का? आ जवन परिवार है घर का गुस्ताखी कीन है, गुस्ताखी कीन है कि तुहें काल कोठरी से निकारिन है, वनका उहे काल कोठरी सजा है। तू सनकी, पागल, आवारा मनई, तो ऐसे हम खुल्ला छोड़ नहीं सकते हैं। निखरी लियो, निखरी लियो यहाँ से। आ चल हम तुका वही काल कोठरी मा बंद करी। नाही, नाही, अब हमार नइकी पतोहिया निक्की आइ गई, अब हम्में डराए के कउनो जरूरत नाहीं, अब हम्में केउ नाहीं बंद कर सकत काल कोठरी मा, हम आजाद हई, आजाद। यह घर मा नियम हमार चलत है, ना कि केहू पतोहिया का। देख लेब तुहू का, आ तहरे पतोहियो का। ए बाबूजी, चला जाओ यहाँ से, ऐसे चला जा बाबूजी, ना अम्मा का गुस्सा बढ़ते जात बाटे। जितना ये कहती उतना ही भर होत है यह घर मा, केउ भी नियम नाहीं बदल पावा है, तो कैसे अब बदल जाए नियम? बाबूजी हट जाओ यहाँ से, चला जाओ। ओ ललकी, हमार बात कान खोल के सुन ले कि जौन तले जाते काल कोठरी मा खाना दे आवते है बुढ़ऊ का, आज से ओह बंद, बंद। ठीक बाटे अम्मा जी। आइ गए delivery boy, pizza, pizza, order pizza. ले लो माता जी, ऑर्डर में है पिज्जा, ले लो। ए भैया, तू कहूँ पता ठिकाना भूल गया है? हमरे घर मा पिज्जा ना केउ ऑर्डर करे, ना हमरे घर मा पिज्जा आवे। हमरे बहिरे के कुछ भी केउ नाहीं खात है, घर के खाना खाते हैं सब घर का। जाओ, तू जाओ। नहीं, नहीं माता जी, पता ठिकाना सब करेक्ट है, यही का पिज्जा है, यही घर का पिज्जा है। हमसे केउ पूछा ना जांचा, तो पिज्जा के मंगा सकता है? केकर इतना हिम्मत? हम ऑर्डर करेन है पिज्जा। लाओ भैया जी, ये हमारा ऑर्डर हुआ पिज्जा। हाँ? अरे बाप रे बाप, ई छोटकी तो अम्मा से पंगा ले लेती बे। बहुत बढ़िया काकी, बहुत बढ़िया। हमार पिज्जा बहुत नीक लागत है, हमहू खवाई काकी, हमहू का। हम यह घर के मलकिनी हुई, हमरे आर्डर हुकुम के बिना यह घर के एक ठो पत्ता भी नाहीं हिलत। त तू कैसे, कैसे पिज्जा मंगा सकत हो? हम नियम लगाए हन, शासन चलाए हन घर मा। ओ अम्मा जी, मानन कि यह घर के बड़ी है उ, मलकिनी है उ, तहार आर्डर चली, चलो बढ़िया। लेकिन आज से हमहू एक नियम लगाइत है कि यह घर मा, यह घर मा आज से भूखा कोई ना रही। एक ठो छोट बिटिया जौन स्कूल जात रही, बिना खाना खाए बैठी रोवती। एक ठो ससुर जी जेका कैद किहे रहे हो, बिना खाना खाए उपास बैठा हिन। हमार कौनो नाई, हम उपास कइ सकित है, लेकिन एक छोट बच्ची आ एक बूढ़ पुरनिया, ये दू जन भूखा रहे, हमसे बर्दाश्त नाई है। खाना ना सही, पिज्जा मंगा के खवाए देब दोनों जन का। अरे वाह काकी, मजा आइगा, मजा आइगा। आज से काकी का नया नियम, हमहू का ये दिन उपास किया ना काकी। तो का संती जो तू होती ना, तब वो पिज्जा खाए पाई, बाकी तू दियर मा आयु काकी। अरे चुप कर बिटिया, चुप कर, नहीं दादी सुन ले है ना, तो जानत हो, तांडव करी है, तांडव हमरे मुड़वा पे, कि अपने बिटिया का ये गुण सिखावत हो। हमारे नईकी शेरनी काकी आ गई नी जी कि केहू से नहीं डरातिन, दादी से नहीं डरातिन। अब हम दादी फादी केहू से ना डराब, हैं? ओ भैया जी, आओ हमरे पीछे पीछे आओ, जहाँ हम चली थे पिज्जा लेके आओ, ससुर जी का और छोटी बच्ची का खवा दी। अहे गुड़िया, तू का खाए का पिज्जा तो आओ हमरे साथ चली आओ। ए मम्मी, ए मजा तो पिज्जा खाए, ले लगनिया, ले लगनिया। दादी नाराज होइ जइहैं, जाबू तो काट डारब तू का हम। देख लिया, देख लिया छोटका दुलहिन तू का हम। अरे बाप रे बाप, छोटकी मा त कुछ दम है, कुछ दम है, जेकरे सामने बूढ़ा के बोलती बंद होइ गए। जाई थी हम देखी का होत है। हे बच्चा, हे दुलहिन, तू हमार पतोह नाई, हमार तू बिटिया, हमार तू बिटिया हो। चारी चारी बेटवे हमरे सारे यक्को, यक्को हमरे किनारे कब्भौ नाई गए। 20 साल से वही काल कोठरी में बाटन, कौनो झूठो देखे नाई गए हम। बताओ, दू दू तीन तीन हाथ का बड़ा बड़ा दाढ़ी रहा हमार। एकदम से हम आदिवासी होइ गए रहन, आदिवासी, जौन पहलवा रक्षसवे मनइवे रहत रहिन। बाकी ए बच्चा, ए हमार बिटिया, तू हम मनई के जिंदगी मा फिर ले आयु, तहार आभारी हन हम। हम सारा जिंदगी तहार नेकी मानब, हमार बिटिया। हे बाबूजी, कौनो बात नाई ना, ई तो हमार कर्तव्य है। ए बिटिया, यह घर मा और बेटवा पतोहिन, सबका कर्तव्य बनत रहा, लेकिन केउ नाई निभाइन आपन कर्तव्य। अब कर्तव्य तो वह बुढ़िया का बनत रहा, जौन कि हमार मेहरारू ही, लेकिन वकर कर्तव्य यह होत रहा कि हमें काल कोठरी मा ढकेल दिए जीवन भर के लिए। ए बाबा, अब घूमे चला जाई ना, जैसे पहले घुमाते वैसे हमें फिर घुमायो। काहे नाई गुड़िया, अब बाबूजी कहीं भी आ जा सकत ही, आजाद हिन बाबूजी, आजाद। अरे ओ नई नई बहुरिया, हमसे पंगा लुहू भर ना, हमसे पंगा लुहू ना, नाहीं तो बहुत पछताबू, बहुत पछताबू। ओ सासू अम्मा, पछतात वा हैं जे डरात हैं, हम ना कुछ गलती करित है और ना हम पछताब। ई बुढ़वा पागल है, ई बुढ़वा पागल है, एकरे अकिल दिमाग कुछ नाहीं है। एक बउई केहू परिवार का, केहू परिवार का भी नुकसान पहुँचा सकत है, कौनो सर सामान तोड़ फोड़ सकत है। एका वही काल कोठरी मा बंद करो, काल कोठरी मा ही बंद करो ले जाए के। ए अम्मा, ससुर जी के साथे तू ऐसे कैसे कह सकत हो? इन्हू आखिर एक इंसान हुए। इंसान नहीं, ये पागल शैतान हुए, पागल शैतान। ये पागल रहे ना अम्मा, ये पागल बनाए दिया गए हैं, हमें सब कुछ पता है। अच्छा, तो आज तक हमार हुकुम चलत रहा, जितना भी कहत रहन उतना बेटवे हमरे करत रहे, और कुछ भी गलत नहीं होत रहा, सब कुछ सही सही होत रहा। आवे दो, आवे दो बेटवा के हमरे, हम तहार शिकायत करित है। बताई दियब कि ये बुढ़वा के नामे गामे कुछ भी नाहीं है, तो ये बुढ़वा का घर मा रहे का कौनो जरूरत नाहीं है, एका ले जाए वृद्धाश्रम छोड़ आवे। ओ अम्मा जी, एकरे फेर मा ना रहो, सारा संपत्ति ससुर जी के नाम पर है। तू का समझा रहे हो कि तू धोखे से, धोखे से अपने नाम कराए लेबू? ये महा धोखा का है, धोखा का है? ये पगलान नहीं है? धन जायदाद केहू के भी नाम कर सकत रहे, तो हम अपने नाम कराए लेहन, कौन गलती किहन? बाप रे बाप, तीन देवरान जेठान सास के आँखी में आँख डाल के बात नाई कर सकत रहन। हमेशा सर झुकाए रहत रहन, जी हजूरी करत रहन, जी अम्मा जी, जी अम्मा जी, जान कुछ भी कहें, जी अम्मा जी। अरे देखा, छोटकी का देखा, दद्दा रे दद्दा। लेकिन सही है, हमका लागत है, ई शेरनी का दूध पिए ही शेरनी, तब शेरनी जैसन दहाड़ा थी। आवे दो, आवे दो बेटवा का हमरे, हम शिकायत कई का तोका हम घर से निकलवाई देब। ए सासू अम्मा, जितना भी तुमसे बन पड़त है ना, सब कई लियो, सारा आजमाए के देख लियो। हमहू कौनो कच्ची कली नाई है कि तहरे फूंक मारे से हम मुरझाए जाब। आहा। जिया बिटिया जिया, हमार तो तबीयत खुश कई दियो बिटिया, तबीयत खुश कई दियो। चौ हम्मे ज्यादा रिस देवैबू ना, देवैबू ज्यादा रिस हम्मे। जाइत है, जाइत है, हमरे नामे गामे सारा खेत खरिहान बाटे, अब सब, सब लिख दियब, अपने बिटिया का लिख दियब। अरे जा, जा बुढ़िया, अब ख्वाब देखा बंद करो बड़े बड़े, काहे से कि हम आइ गएन है ये घर मा। तुहें का पता है, सारा पासा उल्टा पड़ि गवा सासू अम्मा, उल्टा। जवन तू ससुर जी का पागल साबित कइके अपने ना सारा संपत्ति कराए लिहू रहा ना, हम वापस कराए देहन, वापस कराए देहन, फिर ससुर जी के नाम होई गए। अरे, ऐसन कैसे हो सकत है? ऐसन नहीं हो सकत है। सारा धन संपत्ति, जहाँ तक कि बैंक का सारा रुपया, सब कुछ हम अपने नाम कराए रहन। ऐसन ना हो ही नहीं सकत है। तू झूठ बोलत हू, झूठ बोलत हू तू। ओ सासू अम्मा, हम कहन नहीं पासा उल्टा पड़ गवा। जौन तू ससुर जी का पागल साबित किहे रही ना, ससुर जी का हम कचहरी ले गए ना, ससुर जी बातचीत किहिन, बयान दीन कि हाँ, हमार मेहरारू हम्मे ऐसे परेशान किहिस है, हम्मे पागल बनाए के अपने नाम खेत खरिहान कराए लिहिस। हाँ, तो सासू अम्मा, जवन कुछ करे के रहा हम कई चुकन। वकील कई के सब कुछ ससुर जी के पास लौटवाए देहन। और पता है सासू अम्मा, जौन तू हुकुम चलावत रही हो ना, अब यह घर मा हुकुम मेहरारून के नाई, हमरे ससुर जी के चली, न मेहरारू के चली, न मर्द के चली। जौन हमरे ससुर जी कहिए, बस उतने भर हुई। वकील साहब का बलाए हन, अब आवत हिन वकील साहब, अब तुमसे बयान लीहैं, पुलिसो बलाए हन, उन्हों बयान दियो। ओ सासू अम्मा, इ तो गनीमत समझो, गनीमत समझो कि हम अधिकारिन के सामने कहन कि हमरे सासू अम्मा का माफ कइ दियो, नाई तो, नाई तो तुहैं होइ जात जेल ओ सासू अम्मा, जैसन काम तू किहिउ है। अरे पतोहिया, हमें माफ कर दे, माफ कर दे पतोहिया, जरूर हम गलती किहन, हमार मतिया मारी गई रही, तो आए हमार अखिया खोल दे, ए हमार पतोहिया, हमें माफ कर दे। मजा आ गया, मजा। अरे वाह दादी, जैसे हमरे मम्मी का डांटत रही, मारत रही, ऐसे चाची का मारा, चाची का तो जान। बहिनी, आज से हम सब आजादी का जिंदगी जी सकब, नाहीं तो ई ससुइया हमार हो गजब गजब कहर ढावत रही है।